अरे, ई अगियो हमेशा हर एक मिनट पे बुती रहत है। नैहरे में इतना मस्त पक्का टाइल्स पे खाना बनवत रहे गैसे पे, नदी के गाड़ू बियाह कइके लिया के चूल्हा फुकवावत हन। कहाँ हमार my help करिहीं, एक बाटइ जेठान, दिन भर हेलो हेलो, खोड़हा माई खिखी खिखी करिहीं बस। एकरे अलावा उन्हें कुछ आवत नाई। ई आग बरतई नाई ने, कहत रहन कि जेठान बा मदद करे, रचिक नगद का आइन, उनकरे इतना घमंड बा गोराई के चूल्हा न फूकिहीं। चूल्हा फूके को सरी हमार, अपना गैसे बनइहीं। बाबू हमार दहेज दे होते ना, त हमहू आज सुखी रहित। तू ना बीनी पावत हू? छोटवार समझे हऊ दा, बीन लेत ही। करत करत मर जात ही, तू से मोटात मोटात। बतिया दिन भर हैं हैं कह के जा। तब का बतियाई ना? बतियाओ तू तब ना, अब हम बतियाई थे, तुम्हें बहुत लगत। हाँ, अब चली जा, हम बहस नाई करे चाहित ना। हमारे नसीब फूटा बा, बाबू हमार ये बिये देहन। नदी के गाड़ू दुल्हा देख के बिये देहन, बड़ा नगद दुल्हा। उनकर उहे दाढ़ी मोछ खाबे क्या? भूजत हन लिया के आवे, कहाँ गएन? जा, जा भेजा उन्हें के। के के भेजी? अरे हमरे मनसेधू का और के का भेजबू? अच्छा। तो उनहु बनइही क्या? बनइही चाहे न बनइही, तू जा भूजा फुकवाऊ बोनसी ना। अच्छा, वो फुकिहे तो हाँ, बनइही। और का, जा। नहीं भेजा तू। इतना जीव बिया गया, अब 9 लाख दहेज ले लेहन, कहाँ चला रानी बन के रहबू, रोज छोला खियाऊ। बियाह परा रहा, नदी गाड़ू चोरी चोरी लेके आवे, मोबाइल दे दे रहन। का हो, का बोलावत हऊ? कहाँ रहा? उफर परे गे रहा का तू? गए रहे खेते, तनी बेहन छिटात रही, त हम कहे जाई तनी। खेते इतना पैंट वैंट पहिन के? अब वहीं का आए घर और आज सड़ुआइन तोहर पियर पहिने रही, त तोहू पियर पहिन लिहे, मैचिंग मैचिंग का बात बा? हम अबहीं पहिनत हई। जब देखा तब वीडियो कॉलिंग सड़ुआइनी से बिजी रहत है। अब का तोहसी कही, हम अबहीं के आवत है, अबहीं पहिनत है। फूका है, अब धुआं सुलगत, आग लाग बा। फूका? हे चूल्हवा फूका और का, तोहई कहीं बतियाए बिदे बोलाए है का? ओ तो गइन कहत हन, जा बोलावत हन। तब इही भी ना बोलाए है, फूका। चूल्हा फूला हम ना फूकब, जाते बजारे। आ करा देखी तोरे मुँह में का बा? कुछ ना। देखी आ करा। कुछ ना आइबा। देखी तोरे ला किराना ना आई दे। बड़ा आया है। खाई ले। हम तोहे जात रहे बजारे, छोला लेवइया रहे, तू किरौना तू छोला ना, जा उहीं सड़ुआइनी खियाए दे, हमें रह दे के। बियाहे के पहिले का कहत रहल, "चलबई, बूढ़ा बड़ी नगद हईन, बूढ़ा माई के रोज चटर पटर चाहे न उहाँ तक जीभ भबा, इहे अगिये जाए के धई दे का बुढ़िया के जर जाए जीभिये?" अब होश से बोलू, होश से बोलू। जीभिये जर जाए। अपने माई के होत त खूब पिरियात, अब हमरे माई के बोले बिना खूब टपर टपर बोलत हऊ। फ्रिज लेबा? फ्रिज लेबा। दहेजे में एक चीज ना मिले त ताना मरबा। अउ या चुअल फूका, ऐसे सटाए के मुँह फूका। तू तो कहतू हम हिल जाइत, बर जाइत। हिल जा, हिल जा, हिल जा, जा। हिल जा, हिल जा। एक झउआ किरौना बाटइ चौरे में, इहे दइ दे हैं, ला बनवा। ला बनवा। तोहू एक बेला खाना नाहीं बनउतू, तोहार मुँह ढेर बढ़िया गाला चलावे लागत हो। गत रहा ससुरारी, देखा नाहीं टाइल्स लाग रहा कुल। टाइल्स लाग रहा। मजे कैसे मुँह झलकत रहा, ऐसन टाइल्स लाग रहा। और का? ये तोहरे हियाँ केच्चा में रोज नई नई साड़ी हमार खराब होइ जाता। हाँ, किच्चा तोहरे बहुत लागत बाकी। गर्दा माटी हर जगह। बाथरूम में टाइल्स लाग, उहो प्रधानी कोटा से, तो वही बड़ा गुमान बा टाइल्स लाग रहा। किचनवो में लाग बा। किचनवो में लाग बा। किचनवो में कौन ओरी टाइल्स लाग बा? दू पटिया खौरहिया धई, कोई पे गैस धई खाना बनत है, तो किचनवो में लाग टाइल्स। तू तो सड़ुआनी के लइके बाथरूमवो में घुसत रहा, तू है तोहरे याद बा, किचने में कबहूँ देखात नाहीं रहे। नहीं, वहीं गए तो हूँ लाइटर जलवात रहे, नहीं हूँ फुकवावत हईन। ला, ला, और बुताई दे। उ तो फलाने आए न होतन, पता नहीं चलत कि भाटा मोलिया ना सड़ुआइनी के लइके। बड़ा आया है। अब वहाँ केहू के बताई देब ना, मुँह देखावे लायक ना रहबा। छुपाए है, कुल छुपा रहे दे। फलाने के लइके कूदे। फलाने कहीं ऐसे, तू वैसे, और वो कहीं ऐसे तो ऐसे। उन्हीं कहे में रहे। जेठानी से ज्यादा लड़ी नहीं आवत है, वहाँ बनवाऊ तो हईस खाना, जान ली है। बनवावा बाहिन तब एक जनी लड़ लिहू, अगाई जाऊ। गाइन वर्ष कथन हे हो, आ बोलाइन है। तार भौजी थइन। भौजी कहत थइन। त रहा बहुत मदद करिहीं, बोलावा बनवा। बड़ी भौजी है इनकी। गरमत। पंखा डोलाई दे क्या? और का करबा डोलावा? एक काम कर तू ना, हम सुने है ने, गर्मी गर्मी काटत है, बार दई नगद से हिल जही में, चुलिया में। चला बार द, मुँहा ना दी तोहर चुचुराई जाए कुल जौन अरे हमरे ना झाखर गरमाता, रखे है तोरे ढेर गरमाता। बड़ा आया है। बोलावा कहाँ गई तोहर माई? बनाए है? छुआ जिन बना नाई की ललचई चालू। कहत है नाई बरत आउ, कैसन जरिए हम। बड़ा आयन है, बुताए देहन अगियौ। अपने माई के बोलावा। कौने माई के बुलावे, जा। चकौड़ी, हेई खाई, जा तही भेजब, इहीं आइके बतियाइ लिहू। भेजी? भेजी? तब थामा ना जाए, कहबो करी रहाई दे, रहाई दे। डेरात हू त खूब। चला नैहरे पहुँचाइ दे, मैं जाब नैहरे। नैहरे ओहरे कतौ लिया जाब न। रोज सारे जब देखा तब नैहरे, जब देखा तब वो किचकिच किचकिच, इहे फाने हऊ और का तू करत हऊ? नैहरे रोज कूदी हऊ लइके। मचिसिया कहाँ गई? अब तू जाना मचिसिया, हम बारे का चुलिया। तोहे बारे बिन बोलाए है कि लड़ाई भी द्या? अब ऐसन करा करा ना, काल जाऊ धान लागत लगवाई लूँ, बेहन कहो कहाँ गई यहाँ भाई? और रुका त अपने भौजी का ही कहा कुछ करा कराई। भौजी का करे? हाँ, आवत हईन हिलत की ना। का हो बना? बना ला, चाह पी ले। खरी कचर कचर दुनो जने मचाए हैं ना, आग बरत न बाफ बरत, मन बतियाई बहू, बतियाई के आई जाऊ। तब का बतियाई भबई के है। चढ़िए तुम चुल्हवा पे। पका न भाजी पका न कुछ पका, बस खाली कचर कचर झगड़ा ही होत रहा। तू का करबू खाली? हाँ, हेलो मम्मी। तब का? कई बेला पकाई। बढ़िया हुए, एहर कोहर, ओहर कोहर। लगी रहा तू, हम बनाई थे तब ना। रोज छोटकी नंद के चुगली करत हिन तोरे बहिनी के। रहिन, अब भैया नाई बहन ना, देखा नाई कही जात, हमार ढेर उड़त है। हाँ, सही कहत है। आइन चढ़ियत है चुल्हवा पे। हाँ, दुनो जने बैठा है तो सबसे दूर ही बाई, कम से कम बनवत जा। दूरे बा। खाली झगड़ा ही हमेशा 24 घंटा होत रहत तहार सब। मना कर। कितना तोहरे घरे माछी भिन भिन आता टाई। माछी बिन माछी बिन खाई। चला हमरे नैहरे में देखा। चमकत रहत है। नैहर न काम दे, यही काम दे, बनवा। बनवा। परोसा, बूढ़ा मांगत हइन खाना। हम सब रूमे में स्प्रे मार देई, महकई इतना गन्हात कुल माछी फाछी में लेके चला आया। बियाहे के पहिले नदी गाड़ू काहे महल भमरे, अतरा पतरा मड़हा सड़ा हम लेके चला आयन। गरीबे को उहई महल होत है। महल होत है। और का? जा तब महले मोलिया का करे, बहिनिया बिदा महल हेरत रहा। तब तक कूदी रहू आवे बिना। आवे बिना। बियाह के पहिले रोज छोला समोसा पहुँचावई, पीछे पीछे पिछवारे कह जाए, एक दिन गोबरे मोलिया आई गया रहन। त ई कुल कहब जरूरी का? अउ अब देखा। वही, वही बतावत है, काली कुछ होए तो वही ताना मरही मिल के। काउ ताना मरही? हमहू मजे के जानित हुनकर ना। का जानत हूँ? उटुक देब हमहू। गुटुक देब हमहू। जौन साड़ी मांग मांग नैहरे जात बनवत जे मिल के। तू रोटी पोई ले, भाजी बनवत है, चाउर डाल। आटा साना उन रोटी पोए। ऐसन कर जा, तुम चला वहाँ सिंहासन लगा के बैठा, हम पोई लिया उठे, मुँह हम नाई दे दुनू जनी के। का भवा, कबो काल बनाई दे। पौवा ना? तब का? हे पोइही, आवा चली, हला। पोइही, वही ना, माने उल्टा ही समझत जाता का? आवा चली, अरे? आवा। पुई, पुई। बप्पा रे, ऐसन मेहरारुआ ही ना देखे सरवा। जब देखा तब मुँह उठा के चला जाई, परम वैसे बझाए दीन, हम ही खाना बनाए, आ जाओ इन्हन बझाए दीन। हम बनाई बनाई ना जाता ही, अपन ही ऊपर पर जा, आज बहरे खाई के आई।